ए बुढ़िया, बुढ़िया, इहाँ आव त। यही त बियाह कइके हमार जिंदगी नरक भई बा। का है, हकड़त हू? हकड़त हू, हम कहे जात ही नैहरे राखी बनाई त हमका ना जाए देहू, गाँड़ मोड़ पिरान लाग तोहर बैठ गयू। हाँ। और ओकरे बाद तोहर बिटिया ना आई, बैठी हैं कुल सीना तान तान के, न कौनो चीज करइ के, न धरइ के, न बनवइ चुनवइ के। कम से कम नाई हम अड़वत ही त अपने मनो से त मन होत है कि अरे भौजी त अकेले करत है, चल हम करवाई लेत ही। त का करे आई हैं ननद दू दिने बदे तोहई बनवइ, खियावइ, माजइ, धोवइ, तोहार कुल करइ, तोहार लुगा पछारइ, तब तो नगद बनाइ नेवरई हैं। दुइ दिन बदे आई हैं, चार दिन आ गई, साई आई बैठी है, सबे राखी बान्ह है। इहाँ आजकल मनई के लगे टाइम ही नाई रहत, 1 घंटा बिदा आवत बान्ह के चला जात है। तोहरे बिटियन के लगे इतना टाइम बा, दरेर के 4 दिन बैठी, अब बिताउ लई तबउ 10 दिन यहीं रही। त तू का सबे उड़ रहा, तोहू जा, तू तो अगवे इतना 4 दिन बैठ, तू तोहू के बनवत खियाव। हाँ, अब आज राखी है, बान्ह ही लेई, अब जाए ने का, बैठी यहीं। ए, तब का, तोहे खियाऊ बहुत भारी बा। भारी बा, ई बनवा, ऊ बनवा, हाउ करे, एकदम दिमाग सर्वदही होई गे बाबा। दिन भर पान दाई तू परोसन बाटू। अपनी की नाई केहू भूख ना जानतू तू। काहे अपने बिटिया गच्च से बोलाइ लू, हम केहू बिटिया नाई है, हम केहू बहिन नाई, मैं त नाई जाए दू। हमरे एकदम कहता हूँ, भाई के बोलाइ ले। भाई के बोलाइ ले, दे दो उनका हाथ पर। जाऊ 4-6 दिन बीत जाए थे। अपना ही भाई, अपना ही जुआर बनाए रहबू हमेशा। जब आई देखा तब आई उड़ रहा रहबू। इनसे तो बोलब बेकार बा, नरक मचाए रहत है। हैं, बहुत बोलब बेकार बा, तू बहुत नगद हऊ। देखत है बहिनिया हमसे बैठी है, इनकर छितराई गया बा, बनवे खियावे भवा भौजी के त। ई नाय बनाई दे दे हमसे खाए ले, ससुरो मनात रही हूँ बनाई खाब का? आए उनकर गाँड़ धोवा ना। गाँड़ धोवा त खुश रही ही। हम तो सोचत थे दीदी ने इही नेवासा ले ली, जब तना करी धरी थी त। हाँ, वहाँ तोहई दई दई, एक लुगा दई नहीं पाथन, तोहई नेवासा दई, लई जुड़ाई जाबू वहाँ दई दई। धान ओन लगवा के रात बोला लेथिन, लगवा लेथिन त दई न पाही क्या? हाँ, बड़ा लगाइन देथू तू कूद कूद की। हाँ। किरौना देखबू त झिल्ली पानी के लगावे लगे ही, हट जा। लेवे के नाते। लेवे के नाते। बड़ी चालाक हू, बोलावत हिन करे बदे, "अरे माँ, गोड़ पिराता, हम ना आउब।" भइयो वैसे मेहर बसा बाटे, मेहरी के बात सुनत, हमार सबका ना सुनतई। और का ना, भइया ना भौजी के बड़ा सुनता बा, हमसे कहबे त ना सुने। कल मैगी मंगाइन, फटस लेके चला आयन, हमें सब समोसा मंगा रहे, ना ले आयन है। आत मेहर बसा हन जंतु नाय, भौजी गुलाम हन। आई, आई बैठी, हाथ गाऊ तू सभे। नौकर चाकर लगा है, तोहे सबे बनवे खियावे बदे। ए बहन बिटिया, हाथ गाऊ तू सभी रच के लपटिया, रच कई कराई ले चाहे। न तो हम सभी आबू मचलो ना चढ़ के बैठी आबू, चार बात सुने बदे लगी। ई कैसे बोलत हू अम्मी? तो का करे ना बोले, अकेले जे बनाए तू बरबराए ने। तू हमरे महतारी हो दूसरे के, हम ही सब सुनाई ना आवत हू। ए, तोहरे महतारी है तो का करबू, अब बैठ के केहू ना बनाई खियाई बिटिया। देखत है बहिनिया, अब हमें सब भूल गए, भौजी कोरी सोई गए हो। जौन लाए रहत गाऊ तौन कराई ले। उ तो करबै करब, इतना कर करात है। अब तू सब या खटिया चढ़ चढ़ बैठी रहबू, ले यही के तोहरे आगे, तोहरे सब आगे परोस के ना खियाए तो। अच्छा भौजी है ना, इतना करी, हमसे बैठब तो सब देख के जरत रही, का बनाई खियाई ना सकतीन? अरे बनौते खियावत बटवा की है, त तब रच के मनई कहा त चला रच के हाथ बटाई। ससुरे बनाई ही बनाई। तब निक लागत मनई। जब आई बैठी रह जाबू दुआरे दुआरे फेरी नावत जाबू, के बनाई खियाए तो ऐसे लगे। तब तो हम आऊ तीत भई जात, तो हम सभी तीत भई जात। ला, हमारे ही महतारी हैं दूसरे, कहीं देखा, मैं सुनावत हैं। हमें सक नहीं मनते का मम्मी? अरे काहे के नाय माने ते? ए हमार रहू त मानबै करब। जान थू आई हत गाऊ ते रच के बिटिया करा ले, रोटी सेक ले, केहू अरे चाउर डाल दे, केहू दाल डाल दे। अच्छा। अरे जैसे करा ले। अपने घर आउ करी बनाई खियाई, इहू चली बनाई खियाई, माजी धोई तब बढ़िया बा है, भौजी ने कही पाई ही। नहीं, अब अकेले जान इतना जने के बनाओ खियाओ भारी पड़त है। तो तू बनवाए ले ना, हमसे आई है। हियाँ केहू चला जाए चार छह जने, त अकेले बनाओ खियाओ तो ना भारी पड़े, तू ना बरबराबू। आई हाथ गौ मचोला चढ़ चढ़ बैठी रह जाई, ई ना कहीं खा चली रस के। हे बहिनिया रे, चल चली अपने घरे दुआरे रे, इहाँ सुनो बोरहन का। हाँ, रच के कह जाता घरे उदवासी है, जात जाबू। तहर के बात सुने बड़ी आई हो, कर, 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 घई, घई ना आवत हो, हमरे महतारी के दूसरे के। हाँ, कर, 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 नगद कह जात नेवर लागत, उठ, उठ भागत जाई ही त, जहाँ अब ना कब हवाई है, जल्दी आवा चल, चल। ये सब चली गई, लेकिन हम त यहीं रहबै, मारो से दारू उरू पियत के जाए, से लात खाई। यहीं रहब, जितना सुनावे, सुनावे। ए, सरवा नवा छाता है, बहिने जाम चलैला। कार भैया, पुरान पुरान छाता लइके बनवत है, नए नाई खरीद पावत है। है ना भाई यार बिट्टी, और का भा? एक दुइ दिना बदे भवा नाई राखी बान्हे, यही त्योहार हवे। भौजी कहत है खाना उना नाई बनाए जाए, बनाई खियाई माज धोई दे। अब भैया बताओ तहिन हम उहू बनाई खियाई, इहू बनाई खियाई, माजी धोई, लाज नाई लागत उनका। ऐसे कहत रही? और का न? अच्छा, रह जे हम पूछी थोसे। बतावा, हमार बहिन चार दिन भी नाई ना, छितराई गई। इनका बनवे खियावे के पड़त है ते। अब हाँ, इनकर भैया आई जइहीं, तब त एस दौड़ी आनी तूफान की नहीं हट जा। क्यों देखाता ही नहीं है। अरे त टेंशन जिन ले, बतावा कैसे कहे से एकर हिम्मत कैसे भई? रह जे त हम पूछत ही, बोलावत ही ने। अब मैया कहत है, जा बनाई खियाई, माँ दोइत कुल हाथ तोड़ बताई ले। माई कहत रही? और का, माई के लाज नाई लागत है, अब हमने से काम करवाए। ए, जाए दे माई है, ओकर बात के बुरा जिन मान, लेकिन हमका डांटत है, पागल भई है। का डांटत है, डांटत है, बोलाउता ना। चाय वो पिए के ना सवेरे से तई? चाय नाई, निपोरा पी ले, अबे तक बनाए नाई आइन कुछ, अबे सोए के उठिन नाई आइन है। ए मलकिन, अरे बाटू, सुना भाई। हे भैया, चल तोहका राखी बांधे, 1 मिनट हियाँ रुकब ना, हियाँ रुकब अपन बेइज्जती करावे बदे। अरे तै रुक रे, पागल भई का, बुलाओ, हम डांटत ही ना आज उनका, हम जवन जवन थपरा मारत, सुनत हू? खाली बोलावत है, बोलावा जोर से। अरे आओ भाई, हियाँ आओ, कहाँ बाटे मलकिनिया, सुनते। का भो बाबू? का भा, कुछ कहत रहा? कौनो दिक्कत त नाहीं बा? नहीं। खाना पीना बन के कि नाहीं? हाँ, बनवत ही। का भा, कुछ चाहे? चाय, कॉफी? नाही, कुछ न चाहे, बना हो त निकाल दे बिट्टी, खाए होई ले, जवन आए। का रे हे भैया, डांट, डांट, डांट ओका। ए, खाना बन गया? कह दे, ये पूछबे खाना बन गया, बनाता। अब बन गया हो त बिट्टी खियावा, जवन है भुखान में बेचारी। ए भैया, उनका डांटे का है ना, डांटा, डांटा, काहे आँख मारता? डांट ना दिए गाड़े रे, काहे नहीं डांटता है? ए, का, कुछ दिक्कत परेशानी होई तो बतावा, बिट्टी बा बनवाई लेवा करे। नहीं। का रे भैया, तै हमरे भैया है, दूसरे के रे? हम चलब खाना बनाउब अब। अरे, ए, हमरे पति के तो छू जिन। ई बता। हम चाहे जौन बोल दे, खबरदार से हमरे भौजी पति के डराता है का, मारे का तोहका? नहीं रे। पोकना है का भैया तै? अबे सोने कुदार माटी थोरी गोड़े जवन है, हैं? पागल है। इतनी नगद मेहरारू पागल भई है, हैं? मेहर बसा नदिया गाड़े नहीं ते। ए, ए, मेहर बसा न होय के होए? जीजा नाई है का मेहर बसा? हाँ? ए बिट्टी, सुन, ऐसे ना, ना 4-5 दिन आए होई गवा तोके। हाँ। हाँ, राखी उखी बांध दे। और धीरे से, दाहिने मार, बाएं मार दे। तोसे पूछे है? पैदा के है, काहे नहीं? काहे? का बोलत है? पैदा पागल ही है, हैं? वो जो तुम्हें बाबू सोना कह देत है। देखा, बाबू सोना का होत पाई गई? अरे, चलत आजकल तो पागल, यह बतावा। अब राखी बनाई आई हो, बांध के जात जा, हमरे दोनों जन कबाब में हड्डी जिन बना। वैसे भी बेबी जब से सब आई हैं, न तू हमार बाल ऐसे करत है, न तो हमारी रोटी बेलवावत है, किचन में आई के कुछ नहीं करता है। का रे भैया, तै खाना वाना बनवत है का? ले भैया, चूड़ी पहन ले, ले, ले। ए, चूड़ी पहन लेही। तोहार चूड़ी उनका होए, हमार कंगन पहनी है। हे भौजी, दई दे, दई, चूड़ी पहन ले। साड़ी पहनाई दी का भैया? पागल, ये तो का जवन आई बताओ। जलन होत इनका। सुना, रह जा रच के, 4 दिन तोका होई गवा आए जवन आई, हैं? अब राखी साखी बांध ले आपन, लड़किया बच्चा रोवत होई, एकरे बाद 4-6 दिन बाद आपन चली जाए ना, हैं? हाँ, जवन भी होई। ई का हवे भैया? गांठ जोड़े है। हंसई आवत खाली, ओकरे आगे बोल ना पाउबा। चल रच के खिरिया, चल रच के खिरिया चीख के मीठ कई दे। केतनो चिनिया नाई दे, मीठा ही नाई हो जब तक ए, तो अम्मी के नाई दे पावत हूँ। ए, अम्मी का कराई दे तो? तै रह जे रे पागल, तोका खाना पीना से दिक्कत हो ना, बेबी, आओ यार, आवा। बेबी। अरे। ला, चला गएन। बेबी सोना के है, नदी गाड़ू नहीं, तौने कहतन डांटब, डांटब, डांटे नाई लिया, चला गएन किचन में खाना बनवाए, गांड धोवत हन मेहरी के। हे मम्मी रे, का बा? भैया के लगे गए, हम कहे, "भौजी हमसे काम करावत है," फिर भैया भौजी बोलायन है, जैसे भैया गूंग होइए, कुछ बोलता ही नहीं ने। कुछ बोला नहीं? नहीं, मेहर बसा हवे नदी गाड़ा की। आ का करबू बिटिया, अब जानत हऊ है कि अब तोहू सभी आवत बनवे खियावे पड़त, अकेले ही हमरो पतोह बाटई है। भियान हम बूढ़ा बूढ़ा त के होए, तू सभी त उ देख के बस चली जाबू, भियान के तो होए उहई ने। कार मम्मी, तई हमरे ही महतारी है, दूसरे के लागत तो नहीं पैदा के रहे का? हमरे ओर से नहीं बोलते, भौजी के ओर से बोलता है तब तई। अब का तोहरे ओर से बोली का, उनके ओर से? अब जानत हू बुढ़ाई तो उहे पार करे ने। तू सभी त उरत के देख के बस चल देबू, कुल निभाए तो उहे हमार ने, बनाए, खियाए, नहवाए, धोवाए, पछा तू सभी आवत हो। नहीं। आई हो दूर से, का की हूँ है? आई हो। कुल त हमार उहइ करत ना, यहू बिटिया हउ कहत हउ महतारी हउ। हाँ, महतारी हउ। चली अपने ससुरो से कहि के आई, इहू करी। त इहू का बा? घर धोई, माजी धोई, बनाई खियाई। हम त चलते भैया के राखी बांध चली जाबे। चली जा, आई है उ है। अरे मनई कुछ हाथ बटाई लेत है, कराई धराई लेत है। हमरे पतोहू आई त का करबे, बुढ़ाई दाई हमार ऊपर करे, तू अब ऊपर करे। आऊ चाहे जिन आऊ, जा। हे हो। हाँ, का हो? अब तोहार बहिन लोग केतना हमसे झगड़ा करत हइन। अरे यार, तू समझदार हऊ, जाए दे उन्हन, दुइ चार दिन बिना आई हैं, तोहई रच के इग्नोर करा। ई कौन बात भवा है? एक जनी हन, छोटका जनी मान लो नाय बोलत हइन है, खूँटा गाड़े हन, कैसे रहइ, बोला जिन भैया, हम बने खियाई लेबै। लेकिन बड़की दीदी मार एकदम चढ़ी बैठी हन, सुनाई ना आवत हइन, तोहउस बोलत ही त कहत हइन है, मेहर बसा होइयो, अभी होइयो बाबा। अब तोहउस ना बोली, हम अपने पति से दूर होइ जाई, कौनो तीसरवा मन से धुस जाता ही बोले क्या? अरे जा दी तू, पागल ही है, ओकरे बात के जिन बुरा माना। तो ओकर अलावा कौन तकलीफ बा? अरे तू समझदार है। समझदार हूँ, जब से आई हैं गाँड़ ऊपर मुड़ी नीचे कइ खटत ही, इतना एकदम गुस्सा आवत आटई है। ई ले आवा, ऊ ले आवा, पानी, खाना, दाना, दही दे, ई दे, ऊ दे। अच्छा, ई बतावा, वास्तव में तू खटत हऊ, परेशान त हऊ, देखत हई हम। अब थोड़ा सा हमहू परेशान हई, मजबूर हई कि बहिन आई हइन, महतारी बे। अब अहें कुछ करावे धरावे लागब तोहरे साथे, तो उन्हन के बुरा लग जाए। तो उनका सबके बुरा लागई दे ना, काहे ना बुरा लागे, लागई। ओसी क्या? अरे तो हम, अच्छा। ओइसे तो तू हमेशा हमार मदद करावत रहा किचन में। तब बतावा। तब बतावा, अब बहिन लोग ही आई हैं तो तू का जतावे चाहत है? अगर होई जावा जोर गुलाम तो ये सब का करी ने? हाँ, देखा तो। हमार है तो होवा। उन्हन के नेवल लागे तो थोड़ा सा दो दिन उन्हन काहे नेवल लागत? तो उनकर सबके भतरा ना धोवत होए। चाहे दे बहिन। जब मेरे वाला इतना मेरे से प्यार करता है तो जलन तो होगा ही। अब प्यार तो तुमसे करबे करी थे। बतावा, हम तोहका रच्चो परेशान ना देखे चाहित, लेकिन मजबूर रही, बहिन बिटिया आई हैं, जौन है थोड़ा सा उन्हें के नाते मैनेज करा, 2 दिन के बाद बाटे। चला, एकर बाद खुदे जौन है, हम त हर काम में तोहार सहयोग करी थे। उ त ठीक बा, कहत जात ही ने पेटे में मूस कूदत आटे, चूहा कूदत, त मुसवा के दवाई दे दी? हे भगवान, उन्हन के जीव लेवइया हऊ का तू, हाँ? त मर जाए ना मुसवा पेटवा में का। पागल ये, मुसवा न मरे, ओन्ने मर जाएंगे भाई जौन है। ई दुनाव जने ऐसे टांग के चलब जौन है। तब कैसे मारी? अब लकड़ी लेके त खेद न पउबई। अरे भूख लाग, ओकर का मतलब, कुछ नाश्ता वास्ता बनाए हो त दा खाए पिए। You know ना, I am so innocent. अरे बिल्कुल, बिल्कुल। चला आवा, ठीक बाटे, जात ही तब कई लेबई, लेकिन तुहूँ आवा, चला मदद करावा, आवा। चल, चला, आवा, चला, कटवावा, आवा। वटवावा। ए, सरवा, हम त बड़ा धर्म संकट में पड़ गया थे। मेहरारू के सहयोग करी त मेहर बसा, हाँ, और महतारी बहिन के ना सुनी त बाहर जवन आए हम गलत है, हमरे कुछ समझ में ना आवत, हम करी त का करी सरवा। ए, इही तू आपन रहा चटुअरी चाटा, इही करा माजा धो बनाओ कि हम त ना रहबै। ए बहिन, ये जानता है भैया कहे है कि अरे भौजी हमसे काम करावत है, नहीं भैया डांट होका, भौजी के संगा जैसे गूंग भरा बोलता है नहीं। यही बतिया तो तू पूरा गाँव वाला हल्ला कइया आऊ कि गूंग भरा भैया। अरे हमार भतार हन, हमार ना सुनी, तोहार सबके सुनी का? अउ कैसन कहत रहू उनका, जो ही मेहरी के चाट तो तोहार चाटई का? नहीं बतावत जा। अरे भौजी, मोहना से निकर गया रहा। मोहना से ऐसे कैसे निकर गया? मार के भीतर कई देबे तोहार सबके मोहनाई। और तू आवत रहू तो फोन करे, हम कहे दीदी चली आवा राखी बांधे, न अबू का? हम तो इसे मन टोवत रहे, अंदर से हमारी ये इच्छा रही ना आवत जे तबई नगद बा। तो का कहू, अरे दुइये दिन क टाइम बा, आवत ही चली जाब। 4 दिन पहिले से आके बैठी हऊ। आ दरिया के बढ़ गए हऊ, जातौ नाई हऊ। एक तो तोहार एक ही इतनी गंदी आदत बा, पूरा नात रिश्तेदार चला जाही, लेकिन तू, बाप रे, केतना केहू कही सुनी ना आवई। दरिया के बैठ जाबू त बैठ जाबू। अपने नैहरे बैठी तोरे जौन तारे इतना फाटत बाटई है। हाँ, त अपने नैहरे बैठी हो, तुम्हार कुछ नाई है का? हाँ, जवन होए तब तोहई सबे रह गई हो, तू का हमई लिया के आइन है? कई ले हो तू तोहई सबे ओनसी? हम तो मना करत रहे जिन करम में। तू तो तैयार ही रहू सोवई बिन भतारे के लइके हमरे। ना? ई का भौजी बोलत है, लाज ना लगत? कहत त हइन ना, कहत त हइन हम त तैयार ही रहे। जितना बुद्धि रहे, उतने बोली, हिन्ने काम कमावत हो के। काऊ कमाव, बैठी है, गऊ चला जा, काम हम करा, बर्तन धोई ले। ए भौजी, हम बर्तन उर्तन ना धोब, हम भैया का बहिनी राखी बांध चली जाते अपने घरे। तो चली जा अपने घरे, के रोके बाटाई? जा, बढ़िया हुआ। धाई कहीं नून चटक बा, धाई कहीं सब्जी में तेल ज्यादा बा, ई ज्यादा बा, नगदऊ चाहे तेलऊ मसाला ज्यादा ना रहे। इतना छछन मचावत जात हू, अइसन ननद भगवान केहू के न दें। चलत जब बान्हत जब बर बिदाई ले जब जात जा, हमहू आपन आगे देखब। न जाबू कैसन? ए, ही अबे नेवासा ले ही। कहत रही नेवासा लेबै। नेवासा नाहीं है, लतवा देखत हऊ, दई देबी है। नेवासा के चक्कर में बाइन। नेवासा लेबू? कुल तो तोहर बाप तो कुल दारू पी पी के खेत कियारी कुल बेच न्याय ना, जब आबा तोहर कुल खाई लई गयन, काऊ बचा बा? उहे 10 बिस्सा बचब, उहे तोहरे आँखी में धसब। लइ ले दीदी, उहे लइ ले। भला उही से तोहर पियास चली जाए, तब वो तोहर पियास न बुझे। न बुझे। इतना लालच करत हू, तबे भगवान वैसे साफव कइ देहन, कुछ देहन नाई, न लड़किया देहन, न बच्चा देहन, जीवन में देख ल। तोहरे दे देहन तो तू का उखाड़ लू है? काहे न उखाड़ लेबई? हाँ। उखाड़िन ले है। चला तब बांध ले जा रखिया। चल तई भौजी। चल, लइके आई हऊ खपड़ी खपड़ा, चला बान्हा है, कुल चूटा लागत है। भौजी, हम खपड़ा खपड़ी नाई है, मिठाई लियाई है, एक खपड़ा खपड़ी लियाई है, जानू नाई। तो ओइसे खपड़ी खपड़ा को उम्मीदव करू भौजी से, और कौनो चीज को उम्मीदव जिन करू। तोसी मांगता नाई, भैया से मांग लेब अपने। तो भैया का तोहार हन का? उनहु त हमरे ही साथ नाचत हन। भतार गाड़ो लोगी नहीं त हमेशा जरते ही रहत हिन हमसे। हम नाई चाहती इनकर सबके सुनाई, लेकिन इनकर सबके काम ही उहई बा। कौनो भी ननद होथिन, अच्छे से रहथिन, के सब आई हैं, ये सीना तान तान चौड़ चौड़, अरान परोसे हर जगह गइन हल्ला कई आइन कि भैया मेहर बा सहाय, बाबू सोना कहत है, गए चाची कोरी तो नहु कहत हइन, कहो बाबू कहत हूँ, कुछ भी कही बाबू जानू केहू से मतलब। सोचत हई उनका सबके विदाई दे दे, अब राखी बांध दिहिन त। नहीं, बहुत बढ़िया, अब दे दे बेचारी राखी साखी बांध दिन, देखत हो। देखत हो, एक जनी मिठाई लिया रही, दोनों जनी काम चलाई लिहिन। और ई कौन आदत है सैया कि एक पौआ लेके आवत हिन, जितना मतलब तोहे खियावे उतना लेके ही, मनई 1-2 किलो ले जात मिठाई। चला जाए दे, उनका सभी चली जाई, तोहका आराम हो जाए। और सुना, गर्मी होता। अरे, तोहका भी एक सरप्राइज बा हमरे पास। का सरप्राइज बा? जीव बियान वैसे। अरे, रह जा भाई। अरे वाह, बड़ा केयर करत है तू हमार। अरे, तोहरे गरमत देखत हो, तू इतना परेशान हो आज 4-5 दिन से। कितना ख्याल रखत, बतावा। शादी होत रही तो उसी हमार सखी सहेली सब कहीं, "एसी बियाह करबू, एसी बियाह करबू।" ले मूत दिया ना तेरे भतार पे, है कि नहीं? इतना अच्छा आदमी पाई गई है, बरू का चाहे। अच्छा, ये बतावा, अब तोहार केयर न करब हम, त केकर जाब करे हमरे और के बा, बतावा? तोहार बहिन है। बहिन नहीं ना, आवत हिन बेचारी, उन्हों के रच के सेवा स्वागत हो ही जात है, जवन रच के बोलत बिगड़त हिन, जवन है, उन्हन बात के इग्नोर करा करा, और जवन सेवा स्वागत कमी समी हो जात की रच गलती मान लेवा करा। कौनो बात नहीं, जब तू समझत है ना, में कौनो दिक्कत नहीं ने। जब पति समझदार बा, समझत है, चार जने के बात सुनी लेब त का हो जाए। वैसे भी चार दिन बिदौ से भी आइन, ओकरे बाद त चलिन जइहीं, लेकिन हईन बहुत नंगीन दोनों जनी। ए अम्मा, अम्मा के पहले बताई देई, तब इन्हें सब बोलाई देई। हाँ, नहीं, दिखा अम्मा, यहाँ आवा। माई खुश हो जाए। बैठे अम्मा, कहत रहे अम्मा, देखा, दोनों जनी बिना साड़ी ले हई और यही में आपन सिंगार पटार सामान डाल दे हई और 100-100 रुपये दे देता ही। चलो ठीक बा। हाँ। ए दीदी, आवा। आओ रे। बड़की दीदी, तू आवा। या देखा, पंखा डोलावत हन मेहरी के। अरे पागल, माई क हवा लागत रे। एक मिनट, सैवा खोला, उठावा। काय अब बोले? हाँ, नहीं त गड़िए जरा तो जुड़वाई दे रे। गुस्सा लगा। भौजी, तोहरे लाज ना लागत, भैया के सामने का बोलता हूँ? का तू बोलत हू, लाज तोहरे लागत है? भैया तोहर प्यार करतन भौजी से, तोहे जलन होता। जा रे बिट्टी। अत पंखा उंखा कुल डोलाई। देखी थे जब भी हमार भतार, नहीं नोटिस करी थे, जब भी हमार भतार आगे पीछे रोचे कुछ भी करे, तोहे सब बहुत जरवा होता है। ई क्या ना, तोहे सबके प्यार करे वाला नाई मिला बा। हाँ, ले, ले, लेते हवा लेते, पागल भैया, जिन बोला। का करे ले, अपने मेहरी के डोलाई दे। बेबी दो यार, बाबू दा तू, ला अपने हाथे दा इनका सबके। ए माई, देख ले कौनो चीज कमी हो तो कहे तई जवन है, बहन बिटिया। यही वाला दा इनका रहे। ला छोटकी दीदी तोहारा। भले कैसे होबू, कम त बोलत हूँ, एक जनी खाई ले जाथिन कचर कचर कई के। ले बहिनी, ले बहिनी। अरे, नगद तो बड़ा भाई। 100-100 रुपया देखा तो आजकल कमन जमाना बा, 100-100 रुपया का। बाजी, बहुत नीक रोज आवत है। बहुत मस्त साड़ी देखा, नीक। अब मैंने देखा था। का बा? ई कमन साड़ी? ई हम पहिनबै? पुरान उरान? ई तो बुढ़िया पहिनी ही। अरे पागल, यह देखत है, एक नंबर दुकान से आई बाटे, ते कैसन भाई? हैं? इनका बिना वहाँ जाबे डब्बा ये लेके आवई। अरे रच के जैसे मुँह डब्बा है सब। इतना महंगा मिठाई लिया। कितना महंगा? कितना महंगा बासी बासी छेना ले आई रहू, हाँ? वो एक पौआ कितने का रहा? 240 रुपये किलो छेना चला, 260 मान लेत ही, हाँ? तब कितना, 130 ही बना? चाहती तू। 130 की मिठाई, 10 रुपये की राखी। हमार मनसेधू देता ही नाहीं रहा, कैसे झगड़ा कर लेहे है। हमार मनसेधू आवे ही नाहीं देत रहा। चुप। अब बुढ़िया का कहत रही, "जिन दे, जिन दे", तब का कुकुरियस चली आऊ, कुकुरियस का चली आऊ तब? ए भाई, शांत रह। हे, शांत रहो रे। हम तोका बाद में, तोका अलग से कह दे, अबे अब हाँ, तोहें बतउबई। बाबू, तोहर ज्यादा होता। आड़े आड़े भेजत नहीं पेटीएम। अब कैसन हो, दुकाने जाबू, कबू भैया हमार चलत नान पेटीएम कइ दे। हमेशा काहे कइ देही? अपने भतारे के लगे से करावा करा। पकड़ के ते पकड़। ए बिट्टी। अब हम अपने भतारे को तहार ठीक बा हो? हमार सुंदर बाटे है। चल। सही देखा बा। केतना नीक ओ छेना लियाई रहीन, निक राखी लियाई रहीन है। हम लियाई रहे छेना। हाँ, लइके आई रहीन छेना। तो हम कहा का जे कई में लइ ले हो, तू जानत रहू हक देखे पाई, केहू के रंग बिरंग देखबू, देबू, केहू के ओइसन देबू त एमन नाई उ बात है, ये केतना लइ ले हो तू? हमें ना चाहे। अरे, जिन ले, जिन ले। अरे ई केवन बात बा, एक्कई में काहे ले जे, जैसन रहे ओइसन ले जाए ना। ए दीदी, महंगा पहिन के दहिने बाएं ताका बंद ना कइ देबू। अरे भाई। हवा ला गर्मी हो तोरे ला पंखा तू ले। तू ही लतार भतार लियाई बहाई है। जा रे बिटिया, ले ले जवन पावा ताहू, चुप मार के पहिर के जा। ए बहिनी, चुप रे, तहूँ कम ना आई है। हले, तू दा भाई। ले। ले ले। भाई। देख, दुआरे से जवन है, जवन मिले इज्जत से ओका लइ ले। अब जा भाई, अब हमार बुढ़िया कहे देखाव तो का लियाई, ये देखाव कदे भला देखा। देखाई दो का खराब बा का? अरे खराब ना है, रेटवा एक्कई है। रच के तै सैंपल में रहत है ना, ते तोका सैंपल लिहा गए। और रेटवा एक्कई बे रे बिट्टी। ओ चानी के राखी लियाई रही, तू नकली 5 रुपये के लियाई रहुआ। आ देखवा, डोरावा टहरता। फाट फूट के छिनारी के। हे, सुन, पहुँचावे के पड़े कि बहनोई बोलाउबे? कि पहुँचउबा का, का? पागल हो गया। गाड़ी में हमरे तेल ही नाहीं ने। हाँ, तो रिजर्व, ऐसा जरा रहे। रिजर्व लगा रहा, कहिए कि उहउ चुक गवा बा। तेरा हाथ बहनोई बोला दिया जात। हाँ, फोन लगा दी का बिट्टी? हाँ, लगाई दे हमरे मनसेधू क, हम चली जा भाई। दे दे लगा के जाए और बतिया यहीं पचर पचर करी ही। काहे यहीं बतिया, ये तार कुछ सुनाई जाए का तो का? हाँ, हाँ, यहीं ना आए बतिया, एक बार ना लई जा अपन हुई बतिया। हाँ। हाँ, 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 बहनोई। हाँ, ल बतिया बिट्टी बतिया ले। जा बतिया। भतार गाड़ा नहीं तो। अम्मा तो हूँ ना, 500 रुपये दे दी, दे दे, दे दे करे हो। का करू, आजकल 100 रुपया के जमाना बा। तू जाबू, हमरा ये सब छपावत हो। ए दीदी, तोहे भी ने एक सैंडल लियाई है, उ ले लू धीरे से, उ समनवा ना दे, नहीं तो उनका ना नेवर लग जाता है। देख, ये दो आँख तो ना अच्छा लागत हमें। तोहरा ही बिटिया है ने, अब इतने बड़वारे घरे कहीं नगद अहिन, इतना सामान लेके आई रहिन, जइही, ओइसे ही तो सब का कहेन करे ससुरे में, ओ 10 रुपये की मिठाई लेके दौड़ी आई रहिन। उनका एक लुगरी दे दे, उहो बुजुर्ग बहुत बा। अरे यार, बा बोला तू भाई तू। जा दीदी, तू ले ले। हेलो। हाँ, बोल। कहाँ है या? भाई, बहनिया के यहाँ राखी बनवावे। अरे, मछली चाह रहा, राखी बनवाता बहनी साव, चला उतरने। देख, हमरे पास टाइम नाहीं बाटे, जौन तई मन कहे तौन कर, अपन आराम से आव। करियो भइयो तोर कहाँ गए? बायन तऊ। बायन तऊ तो नहीं लिया क्या ना? अरे भौजी, हरक दिन न काथन जिन जा छोड़े, अपन जैसे आन वैसे जइही। अच्छा, का उपाय है? इतना पैसा खर्चा कराए गए है, तो का उपाय है? खर्चा ना होए का? मिठाई लेबै, राखी लेबै, तार छितराई गया बा इतना ही में। अरे छितराई के पाए का, तो एके बताओ पहले। साड़ी पाए है। खाली साड़ी पाए है? और का ना? गए रहो टांग उठा के ना, बड़ा तेज से, जाब नैहरे, नैहरे राखी बान्हब, होई के मन के ना तोहरे? भैया कहे त कहते गूगल पे मार देबे पैसा। ले लू गूगल पे पैसा ले लू, घाय जाबू तू। और चल ठीक बा, मेरे पर थोड़ा टाइम लागे जाने आवे में। मेहरी से बतियाता है का ना दिए गाड़े सवट पटाए है का ताई? कैसन सवत पटाए रे? तोके झगड़ा करे को 10 बहाना ढूंढबे करबे। चल रख, राखी ओखी बनवा लेते, वहाँ संझा लावत है। ठीक बा आया। ए भाई के पैसवा देबा, पैसवा त नाई दी है। इनकर पियासा ही नाई जाता। हाँ, हम पेटीएम कर देब, चल, जाबे, नाई बे खुल्ला हमें कैश दा, पेटीएम ना चाहे। चल मार देब ना, जब पागल ही है जौन है। जेबो में ले है। कुछ ना बे रे, पागल ही है जौन है, जौन रहा सब। हथवा ना ले ले, पकड़ ला। एक दुल्हनिया से देवाई देता काहे न करे लगा हो? काय हवा बोलत हूँ, अपन मुंह खराब करत हूँ। हे ही ना, अम्मा, हे ही दे दे, चप्पलवा देखत हूँ। रेस लगवावत ही। ते काम होए लागत है, जब कह दिए त हमरे ऊपर भरोसा ना आइबे। अगर ना मरबा ना तब तोहे बताई थे। मारब। तू न मारत, हम मार देई। अरे पेटीएम मारे के। अच्छा। ए बहिनी का पुलिस में तेरी ए बहिनी, एक सैंडल देहु, हमका कहता हूँ एका लाई जा। आ? देख लिहू। कुल दे दे, ते का बिना मतलब हल्ला ही मचाए है। अत्ता चुप रहो भैया। मेहरारू को से बहुत बोलता है। रहे ताई। तै लेवइया ना आई है कुछ हमके अब एगो तो चोरी चोरी तोहे अचार, खटाई कुल पैक करीन है, का सोचत हऊ देखे नाई? और जौन सरसइया के तेलवा रहा पेरावे दे दिहू, जा बेटवा के लगाऊ। चला। ए, तो का भा दे दी है त? का? भले ले ले। अरे जा। गड़िया में नाई खवा ले, गड़िया में नाई ले। ए, जा बड़ा, तू बहनी आंड बांड हमेशा बोल, नहीं बोला तो एक मारी कपारे चढ़ जाबू का? बिना मतलब। ए माँ। सिंघरा चढ़ी जाता हुआ। तू डांटत ना, या का हमरे सामने कहत ना रहा कर, तो कहा कर। हैं? बिना मतलब के। चला तो चुम्मा दे। अरे बाटा तू। चला तो चुम्मा दे बेबी, आवा। ले चुम्मा ले ले, गन्हौआ के। आवा। ए, ले चुम्मा ले ले। ए, कहाँ गए रे? यहाँ आवता। का हवा चोकरिया आवता है, बोला? का फोने फोन चापे है? लड़ जाई तब, राणा हो जा तू, जरकी पहन के तू ही। तोके बता रहे ना, समझा का हम? हाँ, तो का गरियावत है? का गरियावत है? कूदी रहू। का पाए दिखाओ? साड़ी पाए है। ये साड़ी पाऊ है? हाँ? ते गड़िए पोछे ले आए बाटे, पहने ले आए बाटे, पकड़ा। अपने जाबू बजारे, 55,000 पहनबू लइके। हाँ, तो का भा? देवा बनल का? जौन भैया देन, वही ले ले हम। भैया दे हैं। ये 200 के साड़ी लेके आए हैं, दे दे हैं, बड़ी खुश हो गया वही में। और न देख गाड़े, जब हमरे लगा सोआ रहा थे, कैसी बतियात थे मोबाइल पे दिन भर। कैसी बतलाई थे दोस्त यार, फोन ना आए। हाँ, ये बतावा ना, सवत पटाया हुई मैसेज आवत है, तबे उठ के चलावत है सोफा बात पे। घुमावा कह दे तुमसी, आए हो नैहरे ना, तुम्हें हम चापत है, तू हमें चापा के चक्कर में बाऊ। बात घुमावा कह दे बहुत कुछ। खाली ये साड़ी पाए हो, कुछ ना पाए है? नहीं, और कुछ नहीं पाए। पाने उने में ना पाए है, सिकड़ी को। अच्छा, ई कुल देही का? महंगा इतना तरह है। खर्चा कराए क्या आऊ है? कूदी रहू टांग उठाई के, चला नैहरे, चला नैहरे, चला, चला छोड़ दे। अत का भो छोड़ दिए, तार घटिए का, छोट होइए का? बाक छिना न, चल बैठ, नौटंकी जिन कर, चल। छिना, छिना जिन करिया, बाई पीटे लगा, बताई देता ही। तो बैठबे कि ना बैठबे? छोड़ चला जाब भाई हम। हाँ, छोड़ के चला जाब। तो अब आराम से चलाया। आराम से चलाया। गिराया जिन।